अमवा महुआवा के हिले डढ़िया, ए हो, अमवा महुआवा के हिले डढ़िया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। अरे बड़की अम्मा, बड़ा नीक नीक गाना गावत बाटू, बड़ा मजा आवत बाटे सुने में। पपड़वा पड़वा तो बड़ा फैलाए दिहो, लागत है कि खाए के बहुत मिली। अरे हाँ हाँ, ठीक बाटे, लार ना टपकाओ, झुराई जाए दियो, तब ओकरे बाद खाए वायो, ठीक बाटे, जल्दी जल्दी फैलाए ली, बजारे जाए बाटे अब्बे, अब गावे दियो हमें तनी सको। तो भैया बाबू बहनी लोग, ये वीडियो आप लोग जरूर देखा जाए और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक करे तो बिल्कुल ना भूला जाए। अमवा मुजरी गइले महुआ कुचाई गइले, अमवा मुजरी गइले महुआ कुचाई गइले, रसवा से भरी गइले कुले डरिया, ए हो, रसवा से भरी गइले कुले डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। ए का बड़की जिज्जी, बड़ा पापड़ वापड़ फैलावत बाटी हो, गाना वाना बड़ा नीक नीक गावत बाटी, का बात बाटे? अरे लुको ललका, वहीं डिस्टर्ब उस्टर्ब ना करो, थोड़े कहिया थोड़ा सुर में बाटी, गावे दियो वहीं। अब बतवाई लिहू, जवने काम आए बाटी वो बताई, पहले गाय ले दियो हमें। अरे हाँ हाँ जिज्जी, गाओ गाओ, हमहू सुनी थोड़े कहिया, तू गावत ही तो बड़ा नीक लागत है। तो सुनो ललका, महुआ जो बीनन गैनी महुआ के बगिया, महुआ जो बीनन गैनी महुआ के बगिया, रहिया उछकले देवर पपिया, ए हो, रहिया उछकले देवर पपिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। अरे वाह जिज्जी, का बात बाटे यार, ये तो एकदम से ना तू तो सुर और ताल में बाटी, एकदम मूड में हू लागत है। कोयली के बोली सुन मन बउराई गइले, कोयली के बोली सुन मन बउराई गइले, नाही अइले हमारो सजन सखिया, ए हो, नाही अइले हमारो सजन सखिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना सजनवा हमार ओरिया। अमवा महुआवा के झूमे डरिया, ए हो, अमवा महुआवा के झूमे डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना सजनवा हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। अरे का बात बा बड़का जिज्जी, आज तो एकदम से तू रंग मिजाज में बाटी, एकदम लहरियान बाटी हो। ऐसन लागत बाटे कि एकदम से तू गच बाटी हुआ, इतना बढ़िया बढ़िया गाना गावत बाटी, एकदम सुर ताल में बैठत जात बा, कुल एकदम दिला के भाई लेत बा गाना वाना तहार तो। अरे का बताई ललका बहिनी, हमरे वो आवत बाटे घरे, बिहान पकड़िया ट्रेन, आई जइहैं परसों नरसों मइहाँ, यही के नाते इतना खुश बाटी हम, यही के नाते गाना वाना गाइत बाटे, मन बहलाइत बाटे, दिनई नाई बीतत बा भला भाई। कि सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। कि सड़िया लैदा बाबू कलकतिया, जेमे झालर मोतिया ना, जेमे झालर मोतिया ना बलमुआ, जेमे हरी हरी पतिया ना। कि सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना, कि हरी हरी पतिया ना हो बलमुआ, हरी हरी पतिया ना, कि सड़िया लैदा हो बाबू कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। अरे चलो ललका, बहुत गाना वाना होइ गए, बताओ कौने कामे चलियो बहिनी? अरे बड़की जिज्जी, हम इहे कहत रहन कि संझा होइ जात बाटे और सब्जी उब्जी ओरान बाटे घरे, चलित बजारे उजारे थोड़े कहिया सब्जी उब्जी ले आइत, आज अतवार हुए, बजरियो उजरियो लाग होई, सस्ता सस्ता सब्जी मिली, थोड़ा सा ले आवा जात हरियर हरियर, थोड़ा सा खाए वाए खत्ती, बड़ा दिन होइ गया हरियर सब्जी नाई खाएन हो। अरे हाँ हाँ बहिनी, ये पपड़वा फैलाए भे बाटेन हमहू, ये कलुआ से कहते रहन कि फैलाए ली हाली हाली, हो जाई बजारे सब्जी उब्जी ले आई, बस बच्ची फैलाए भे बाटेन, चलते बाटेन, रुको बस 2 मिनट लागी और। हाँ हाँ जिज्जी, फैलाई लो, फैलाई लो, चला जाए, कौनो जल्दी नहीं बाटे, आराम से फैलाओ, हम बैठी बाटी। वैसे गाना वाना सुनाए जितना हमार जियरा खुश होई के दिल एकदम से ओकर के गदगद होई गए एकदम से हमार। अच्छा हे कलुआ, हम जाइत बाटे बजारे, ठीक बा, सब्जी लावे, हमें आवे में थोड़ा लेट हो जाई, तो यहाँ से जाए ना, नहीं तो कहूँ कुकुर आए के उठार दी, तो तुम्हें आई बहुत मारब, जाने है बात तो। अरे नाई बड़की अम्मा, हम नाई जाब कहूँ, यहीं बैठा बाटी, पपड़वा हम रखाई, कहूँ जुठार दी तो हम खाब कैसे, कुल फेंके के पड़ी फिर। यही नाते हम कहूँ जाब वाब नाई, बैठा रहबे, रखावा करब। और एक काम करी बड़की अम्मा, हमें खातिर समोसा ले आई, बहुत मन कहत बाटे खाए के समोसा। बजरिया मिली नाई तो चाउमीन वाउमीन देख के ले आई, नाई खंचा फुल्की कौनो चीज ले आई खाए वाला बढ़िया सामान देख के हमें खातिर तू। अच्छा अच्छा ठीक बाटे, हम देखब जवन नीक सामान मिली ओका ले अइबे, लेकिन तू यहाँ से कहूँ जायो ना भैया, नाई तो इतना मेहनत से बनाए बाटी, पूरा एकदम मेहनत हमार चौपट हो जाई। कहूँ देखो यार दोस्त के साथे कहूँ घूमे घामे ना चला जाओ, नाई भूल के चला जाओ तू, रखायो भैया यहीं। अरे ठीक ठीक बड़की अम्मा, आप टेंशन ना लियो, एकदम टेंशन मुक्त होके जाओ, हम कहूँ नाई जाबे, यहीं बैठा बाटी, डंडा ले लिए, एक ठो कुकुर उकुर रखाई बाटे, जाओ तू। चलो हो ललका चला जाए, चलो बजरिया सनी लौट आओ जा फटाक सनी, और फिर घर का काम निपटाई ली हम जल्दी जल्दी। हाँ जिज्जी, चलो चलो, चला जाए बजरिया, चलो। अरे तो भैया, अबकी टमाटर इतना महंगा भय बा, इतना महंगा भय बा कि सारे कहिया बेच बेच हम एकदम से अमीर होइ जाब। अबकी गाड़ी लेक बा, एक ठो बोलेरो निकाले के बाटे। टमाटर तो बेचिन डारिन कम से कम 3-4 कुंटल, और बचा है जवन तो बेच कहिया तो अमीर अबकी होइक है। हर साल ये सारे के सस्ता रहत रहा, अबकी इतना महंगा ना, महंगाई छुए है कि पूछो ना। टमाटर तो एकदम सोना भा है, सोना। अरे आओ, आओ, आओ भैया, बाबू, बहिनी, टमाटर लइ लियो, केरा लइ लियो, लौकी लइ लियो, भिंडी लइ लियो, सरपुतिया लइ लियो, कुन्हरू लइ लियो, बोड़ा लइ लियो, सैजन लइ लियो, कुलिये तो हो हमरे पास। हर एक सब्जी लियो, हर एक ब्रांड के लियो, हरी हरी सब्जी लियो, ताजी ताजी सब्जी लियो, मजेदार सब्जी लइ जाओ, खाओ, जवान होइ जाओ, टमाटर खाए के गरीब होइ जाओ। अरे हाँ चाची, बताओ काव काव बांध दी, काव काव चाही, जौन जौन बताओ फटाफट तौल दी, भीड़ ना लगावा जा दुकानी पहिया। भागो भला, कवन हियाँ तोरे यहाँ कोरोना फैला बाटा, हमरे दू जनी तो खड़ी बाटी, कहाँ तोरे यहाँ भीड़ लाग बाटे? खाली खाल गांजे हो इतना कुल बिकता है, जवन कहा तो भीड़ ना लगाओ, भीड़ ना लगाओ। अरे चाची, भीड़ नाई लाग बाटे, मार्केटवा में हियाँ पुलिस चार ठो घूमत बाटे, कहा थे कि दुकानी के सामने भीड़ ना लागे दियो, टमाटर इतना महंगा है, कहूँ चोरी चकारी होइ जाए तो का होई, बताओ तनिस तो। भाई लूटे मची जाए तब बताओ का होई। हाल ही में सुनाई पड़ा है कि मुंबई में यहाँ एक कंटेनर टमाटर चोरी होइ गए, वो आतंकवादी लूट लिहिन बाटे। बताओ, जब आतंकवादी सारे कंटेनर लूटे लागे टमाटर के, तो ये तो बाजार हुए, खुल्ला में रहत है, यहूँ तो केहू लूट सकत है। यही नाते भीड़ उड़ ना लगावा जाए, बतावा जाए, फटाफट तौल दी। अब आपो लोग अपने घरे चला जाए जा लइके सब्जी उब्जी। अरे हाँ, हाँ जिज्जी, बकतही करे कौनो मतलब निकले वाला बाटे नहीं। बतावा जा, लाओ, लाओ, फटाफट भाव वाव पूछा जाए और चला जा लइके सब्जी। लेटो वेटो होत बाटे, आवा गए पैदल, थक गए बाटी हम। अरे तो हाँ भैया, सब्जी तोरे का भाव बाटे? कुछ भाव वाव समझ में आवे तो लई ली, फिर ओकरे बाद लइके चली हमहू, बताओ भाव वाव तो। अरे हाँ चाची, बिल्कुल बताई, काहे परेशान बाटे हो? टमाटर 250 रुपया किलो, भिंडी 60 रुपया किलो, बोड़ा 150 रुपया किलो है, कुनरू बाटे 80 रुपया किलो है, करेला बाटे 120 रुपया किलो है, सरपुतिया बाटे 300 रुपया किलो, लौकी बाटे 40 रुपया किलो, धनिया बाटे 50 रुपया किलो और हई मिर्चवा बाटे 300 रुपया किलो। यह कुल भाव बाटे सब्जी के चाची। और का बताई, एकदम आसमान छुए बाटे, इतना महंगाई बाटे सब्जी, पता नाई कानी कहाँ कुल फाट पड़ा है जाए सब्जी एकदम से कि कहूँ निकरते नाई बाटे, बताओ। ए भागो भला भाई, तू सब्जी बेचत बाटे कि सोना चांदी बैठा बेचत बाटे? इतना महंगाई के सब्जी कहाँ भला? मने एकदम से लूट मचाए हो भैया। अबहीं पिछले हफ्ता आए रहे नाने हम सब्जिया, इतना तो नाई महंगा बाटे, इतना तू महंगाई देव बाटे। मने एकदम से ना तू एकदम से लूट मचाए हो। इतना मेर सब्जी, इतना महंगा महंगा सब्जी भला केउ खात है? हाँ, हिसाब से लगाओ तो लाओ, दे दियो, लेके चला जाए। ठीक बाटे, यहमें लूट ना मचाओ। मने गरीबन कहिया जिए खाए दियो थोड़े कहिया, यहमें से लूट मचाए हो, तोहरे सब जान पड़त बाटे कि खूब है बाटे एकदम से। बात सुनो चाची, जाए के पूरे बजरिया में घूम के टहरी आओ, अगर जो 2 रुपया सबके खियाँ से हमरे खियाँ कम ना पायो ना, तो फिर ओकरे बाद कहो, सारे का इतना सस्ता बेचो, और ओकरे बाद चार ठो बतिया सुनो ग्राहक कहिया, ये हमें थोड़ी ना काम चलो, सारे के लागत है दुकान दौरी कुल बंद कर दे पड़ी सब्जी वाला, इतना महंगाई में थोड़ी ना काम चले वाला है, दुकान दौरी चलाए मिली, चार ठो बात सुनो ग्राहक के, फिर ओकरे बाद बेचबो करो बैठ के यहाँ दिन भर। ए, लेकिन भैया, तबो इतना महंगा थोड़ी ना हो जात बाटे सब्जिया। बताओ, आसमान छुए बाटे, 250 रुपया किलो टमाटर के खाए पाई, मिर्चा 300 रुपया किलो के खरीद पाई? बताओ, बोड़ा 150 रुपया किलो होई गए बाटे, ये हमें थोड़ी ना महंगा है बाबू। तू ही बताओ भैया, कौन मेर खरीद के लाए? हम 200 रुपया हाथ में लेके आए बाटी, टमाटर कई ठो लेके जाई, बोड़ा कितना लेके जाई, मने दांतवा से खाबे कि मुँह से खाबे कि केथुआ से खाबे? तू बताओ, सुखी ओका हम सुंघबे, तू ही बताओ भैया। अरे अब चाची, तू ही बताओ, हम अपने घरे थोड़ी ना उगाइत बाटे, जौन मंडिया में गिरत है, जौने रेट से हमें मिलत है, फिर वही रेट में हम तो लाइके बेचित है। 1-2 रुपया कहूँ मुनाफा पाई जाइत है अपन पेट पाले खत्ती, तो वहू कहिया तोहरे सबका एकदम से छाती फाटत है देख कहिया। अब बताओ, वहू अगर जो ना ली तो हम दिना भर बैठा यहाँ धंधा करित है, का करे खत्ती करित है? फिर हम तुम करब नाई चाची, 1-2 रुपया खत्ती हमहू तो मरित है, अपन लड़कन बच्चन पाले खत्ती। अब बताओ, इतना महंगा महंगा जब हमें मिलत है तो अपन बेचित बाटे। ई तो है नाई कि हम 100 रुपया किलो मिली तो हम 80 रुपया किलो बेचबे, अपन घाटा थोड़ी ना साहब चाची, तू ही बताओ। अब तू ही बताओ लड़का, अब तो सब्जी उब्जी ना खाए मिली, हम तो लेके चलब सोयाबीन अगले हफ्ता से ना, वह बनाई वह खाबे। इतना महंगाई में तो सब्जी ना खाए मिली। एक काम करो भैया, 200 रुपया लाए बाटी, इतने में जवन सब्जी आवे तवन थोड़े थोड़े बांध दिया, और का बताई, ये महंगाई में तो सब्जी उब्जी ना खाए मिली। अरे अब जिज्जी हम का बताई, हम तो 150 रुपया लेके आए बाटी, इतना महंगाई में सब्जी कौन मेर खाए मिली बताओ? 200-250 रुपया किलो टमाटर, 300 रुपया किलो मिर्चा, जवन मिर्चा सब्जी में बिना छोड़े चलबे नाई करी। अब वह खरीद के लावे परी बुक्का वाला, हरी मिर्चा तो नसीब ना होई, आँखी से देखे के मिली। यह महंगाई में सब्जी तो ना खाए मिली ददई हो ददई, जैसे कि सोना भय बाटे एकदम से ना, कहाँ नहीं कहाँ जाए के कुल धसी गए बाटे, जैसे पैदे नहीं होत है अपने इंडिया मा। ई मेर बताओ हाल भय बाटे ददई हो। का करबो चाची लोग, अब इतना महंगाई बाटे, देखते बाटियो, महंगाई के साथ साथ इंसान के कमाइयो तो बढ़ा बाटे, हैं? कमाइयो महिया तो बढ़ोतरी भय बाटे, महंगाई थोड़ी ना, महंगाई वहंगाई तो बढ़ा करत हो, वैसा कुछ दिन के बात बाटे, फिर ओकरे बाद सस्ताई जाई सब्जी उब्जी, काहे के परेशान बाटेउ? देखो, लइके जाओ, दीद बाटे, लाओ, थोड़े थोड़े कुलिया दे दीद बाटे ना अपना हिसाब से ना, हाँ, मुनाफा नाफा नाई लेबे। चलो भैया, तहार बहुत बहुत धन्यवाद, जौन मुनाफा नाई लेबो, दे दियो भैया, थोड़े थोड़े कुल धनियो उनियो डाल दियो बाबू, वही महिया थोड़े कहिया। तो भैया, वो बहिनी, सब्जी उब्जी इतना महंगाई के बाटे, आपो लोग थोड़ा हिसाब से खाओ पियो सब्जी उब्जी खरीद के। और वीडियो अगर जो पसंद आए हुए तो लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के भी वीडियो का नोटिफिकेशन मिल जाए और सबसे पहले आप लोग देख सको। तो मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।